पति ऑफिस से घरे आवा और खाना खाए बैठ गवा। खाते खात अपने पत्नी से कहिस कि आज के खाना ठीक नाई है, कौनो टेस्ट नाई आवा। पत्नी चुपचाप उठी और एम्बुलेंस का फोन मिलाए दिहिस। कहिस कि इनका लइ जाओ, इनके कौनो टेस्ट नाई आवत है। एम्बुलेंस आए और उनका लइके चली गए, क्वारंटाइन कइ दिहिस। तब पत्नी फोन कइके पूछत हिय, "कहो, अब टेस्ट आवा?" अब पति बेचारा का करे, चुपचाप सुन लिहिस, लेकिन कहानी में दोसर मोड़ आइगा। सब अस्पताल के डॉक्टर लोग पति से पूछिन कि ई बताओ, तोहरे संपर्क में के के आवा? पति बहुत शांति होइके उत्तर दिहिस कि हमार मेहरारू, सास, ससुर, साला, साली, सलज। अब पुलिस पहुँच गए, उनका सबका ला दिलाए और क्वारंटाइन कइ दिहिस। अब अस्पताल के बेड पर सब कोई बैठे और घूरत हैं पति के तरफ।